आवे आज, आज होबे करे। का हुए? मार दिहन तो मार दिहन। इतना बड़ा लड़के के हमरे मार देत। तो का अब मार दिहन? कट गयन का? और का? कट जाएगी तो चुप रहा कर, तू शांत सोवा। सोवा तो बटवाई की है। हाँ। बैठ बच्ची दे। कौनो लड़के ना दिखात हैं सारे, पता ना कहाँ कोई चला गया है, तबीयत खराब है, बुखार सुखार हो जाए, बिना कहीं जाई डॉक्टर को दवाई ली है। अरे राम। भगतवा काका, ए भगतवा। हाँ पापा। यहाँ आओ। का है? कहाँ जा रहे यार यहाँ? गोली खेले। गोली खेलता है सराऊ? हाँ। पढ़ाई लिखाई के ना है? अच्छा, हमें मारे नहीं। केथा बिन? तो खेलत रहे, उनकर गोली जीत गए, हाँ। हमें मारे नहीं। अच्छा। का करे गोली खेले के रहे? ओका पढ़ाई लिखे के बने? अरे भाई, पढ़ के गए तो तुम ये खेलत रहे, हम खेले लागे, हाँ। उनकर गोली जीत गए, मारे लागे, काफी मार गोली दिए, कहीं मेरे घरे खाए, हाँ। तभी मारे नहीं। और कुछ कहत ना रहे? गरियावत है। केथा बिन गरियावत रहे? और गोलियां उनका जीत गए। छोटी छोटी बात में कही तो तुम्हें सब सारा समझाए था, ओकरे मुँह की लागत करे। नशेड़ी गजेड़ी के संग पकड़ी बाटे। चला जाता दवाई लिया तो हमें देख। केथा के बुखार है का? हाँ, बुखार होत बा, सर्दी पकड़ लिया, मूड़ पिरात बा। तो ठीक बा। हाँ। ऐसे ऐसे बात आपन ले। देखा, वो परसियो में होए ले गए। बर्मा, बर्मा के ले आई है। हाँ, हम घर में कहीं बाहर है, ले गए, लेके। पापा भर हमरे सहारा हैं, सेवा सत्कार करे रही। ना इत हमरे चचवा सारे नीच बढ़बे करा, दिन भर पिए। चली पहले दवाई लेके आई, पापा के बहुत जोर बुखार बाटे। सारे बस लूटे के बहाना कहीं वो लूट ली है। उतर जाए। डॉक्टर कहे हम गरम पानी से पापा के दवाई खिया दी अपने। चली पहले गरम पानी भी गैस करी तब खिया दे। कुछ आराम बा कि ना बुखारवा? आराम बा कुछ। जब एक मिले दवाई आने देखा जब लौट जावे तो। मम्मी वाला दवाई है। अच्छा, आ गया लेके? बैठ। पापा बतावत रहा कैसे कैसे। थोड़ा समझावत रहा पापा ना, हम आवत ही पानी लेके। नाही, पानी नहीं लेके आओ, गरम पानी लेके आओ। अच्छा। पापा हो? बैठ। चार खुराक लेके आई है। 4 दिन खाई। एक खुराक बहुत ज्यादा ना आई बाटे, कहत रहन कि का किया था। ठीक बाटे ना, एक दिन गरहा का दिखावे। ले बताओ। हाँ, दिखाए रहे। हाँ, कहन ठीक बाटे। दवाइया खाई ले। पहले दवाइया खाई जो, खाना ना खाई तब खाई था। के? दवाइया। खाना खाया कि नहीं? अगर ना खाए, बस खाई ले खाली पेट। नहीं, अभी खाना नहीं खाई। तो मम्मी लेके खाना दे दे। खाना बाद में खाबे, अभी पहले पानी पिया दे जाए, अब ठंडा शुरू कर दवाइया। आधा घंटा बाद दवा दे दी। कहाँ जात हैं? पता नहीं। के तोहे मारे रहा? अच्छा मारे। केथा भी? उनकर गोली जीत ले रहे, वही। गोली जीत लेते के मतलब मरी? आवे आज, आज होबे करे। का हुए? मार दिहन तो मार दिहन। इतना बड़ा लड़के के हमरे मार देत। तो का अब मार दिहन? कट गयन का? और का? कट जाएगी तो चुप रहा कर, तू शांत सोवा। सोवा तो बटवाई की है। हाँ। बैठ बच्ची दे। हाँ, मूड़ दबाओ। आराम आराम से दबाओ। घटा बुखार हो जाए एकदम। बाहरो वारो निकला रहा कि कब बैठा है? नहीं, लेटा है राजू, कहाँ निकला? तबीयत सही नहीं है। ठीक आवत है। ये हो? अरे नहीं। मालिक चच्चा हमरे। हाँ। ढंगला ढंगला आवत। जा सारे का आवे, जा लठियाइ का देखा। कैसे? इनका सारा बहुत मन बढ़ गया बात है। चला आज आपन फैसला करा। राजा धनी बना, सरऊ का ट्रैक्टर वैक्टर कुल बेच दिए हैं, निपोरी चरखा करत हैं, उससे लगवावत हैं और आपन आधा पूरा जमीन लेबै और हम हवेली बनाब सारे के। अपने राजा में तीन उलर रही हैं और हमका कहीं जे सारे ते कमाओ। फटा पुरान रेन में कपड़ा पहने बैठो, जो छोट होइ गया है, नहीं तो वो जिंदगी में दिए ना आए हैं, चप्पल ना आए सरवा कहीं के, कहीं पी के आवत है। से लागत नहीं कि पी भी देते हैं, ओकरे पैसे पी लेते हैं। चलिए, आज सब फैसला कर दी, कर दे हमारे इस जमीन दाम का। आइए। अब क्या हो? कहाँ गए रहे? गए रहे और खेते। गन्हात है वैसे ही। आओ गन्हात, नहाए ना रे। नहाए ना रे, मुँह कैसन गन्हात तोहार? ये बरस नहीं खेते। बरस नहीं किए रहे, दारू सारू पिए है। ये दारू का पिए? मुँह तो ऐसे गन्हात, दरुआ ही, दरुआ ही। बरस 2 दिन न करबा गन्हाए ना दारू ये। अच्छा, दारू ऐसे गन्हाए। और का? बहाना बतावत हैं कैसे? अब का करे, एका मारे रहे? गोली खेलत रहे। गोली खेलत रहे तो एक ना तो मार देबो, तोहरा समझ उमझ बा कि ना? पढ़े लिखे क्या है, गोली जाए खेलना ना, का चल की, तू का, तू के है, तू का करबा मार, हे का करबा, तुम्हारा चच्चा चच्चा कर रहा करा। गोली खेलते हैं, ये कुल बुद्धि सीखते हैं। अच्छा, तू गोली भी तो मार रहा है हमें? और चार गोली जीत रहे हो का भी तो मार रहा है? हम इनसे क्या भैया, एक गोली दे, हम खेली, ये इनका हरकबो की, ये माने ना है, एक पड़ाका इनका देबो की सरऊ की। दोबारा हाथ जिन छोड़ा। अब गोली खेले जात न है, टकरियावा जात है। टकरियावा जात है, जाए न वो भूत प्रेत। वो तो लड़कियां हैं, लेकिन तुम्हारा आदत का बा? हम का करे हैं? तू जात में गोली खेले में। ज्यादा तो हम गोली खेले, कमाए धमाए के ना है। अब कितना कमाए, कमात बाटी। का कमात है राजू? कौन कमाई करत है? दहिरा पे एको रुपये तोहर कमाई करत है तू? ए हिस्सा ले जाए रहे। यानी कि हम बंटवारा उटवारा के नाम लेत रहे। हाँ। दिमागवा स्थायी बा कि नाहीं तोहर? कुल ठीक बा हमार। कहाँ लेबा तू? कहाँ बा तोहर? कहाँ नाहीं बाटे, ये बाटे। आ खेतवा में बाटे। जहाँ जाता रहे, वहाँ मरो रहे। तो कुछ वनी लगाए है? पुरनिया बने दिहे हैं, तोहे दे देई, बिहान बेच खाई देलबा, दारू पी जेबिन, तोहे दे देई। तू अपन हिस्सा ला ना, हम अपन हिस्सा ले, और का, तोसी से ना मतलब है ना। हाँ, तोहे दे देई, दारू पी जेबिन। तोसी से ना मतलब ना, तू काहे के ना मतलब है? काहे के ना मतलब बा? बाबा दे दे रहे हैं तो मना के रहे हैं। बाबू कह रहे हैं, आधा तू ले लिया, आधा उनका दे दिए। तोरे सामने हम ही रहे। कह रहे हैं कि ना कह रहे हैं? पिए बिन दे रहे हैं ना? पिए बिन ना, चाहे पिए, चाहे जौन करिए, उससे आज बाबू यो कह रहे हैं, कहे तो दुनो जने कमा जाए, दुनो जने बना जाए। एक रुपया इसको घर में दे यार तू। तू जानता है? तू मत बोला। हाँ, सही कहा, कुछ नहीं दी है आज तक। ना दिए, ना दिए। छोट रहे तब। छोट रहे। और हम बहुत बड़ा रहे तब। हम पढ़त लिखत ना रहे, कमाए ले आए रहे तब। बड़ा भाई फर्ज का हो? हम अपने फर्जे ही खाई। ये या पी के चर लुहेड़न के संगे से के बड़ा भाई के फर्ज हम बतावत है, तू बुद्धि। के साथ घूमत रहे, के कहा था ते? तो पी के काहे आया है तू? के कहा पिए है? हम कहा था, यार मुँह खुदे जन्हात बा। पिए हुए ना है, बरस ना किए थे। बरस ना किए रहे। भाई, आई छे मशीन दारू चेक करे वाला। गाड़ी आ, जा चेक कर, दारू पिए। ओके भाई, कुल दिखा दे, बाकी ओकी देखा। वो देखत है, गजेड़िन कमो जमाना है। पता झूलत वो वैसे। अयन ससुर हिस्सा ले, दवाई थे नहीं हिस्सा है। हमारा बन गई 10 लाख, चला जाए यहाँ से। अपन दुश्मनों से मिले हैं, साथ रहन का भी अच्छा, जमीन वमीन ले, दोनों जने एक ही संगे रहा जाए, ओकर हड़प लेवे जाए। अरे हम जानत है। कौन दुश्मन हो रे? बताई कौन दुश्मन हो, जैसे झगड़ा करत रहा जात रहन तोरे विषय में। ओसी। तू जा जानता है, कम बोला कर, पेटी पर एक बार टूटा पड़ा, छिड़ गया, बताए थे। अच्छा। हाँ, का करे? हमारा हिस्सा देबा कि नहीं देबा, ये बताओ। हिस्सा ना मिले, कतौ हिस्सा ना आइए। ना देबा। एको ईंटा लगाया है, एको चवन्नी दी है, हिस्सा ले आई है। ना देबा, हम प्रधान बुलावे, पंच बुलावे और ये पंचायत करावे। अगर ना देबा, ले ली कुर्सी। जा, जौन पंच बुलावे के, जौन प्रधान के बुलावे के, बुला लिया, हम देख लेब। चला, ठीक तोरे प्रधान भी देख ले, तोरे पंच भी देख ले। काल ही, काल लिया का, बहुत ज्यादा गुंडई कर सब। बड़ा भाई है, कुछ बोलत ना है। हाँ, हाँ, जा लिया, क्या देख ले तोरे पंच के। आई हम ससुर, हम बतावत हन, हमार दे दे, हिस्सा दे दे, हे दे दे, हे दे दे। दवाई तो हम बतावत अबिये को ना सही रे, जाए सराय दारू पिए था, तो बतावत हन कि हमार हिस्सा दे देता है, इतना हम लगाए है, कौन दवाई थे। जो रे जो, तू पढ़ लिख। आ यहाँ ससुर बड़का पंच वाला बना है, देखे तो भैया कौन पंच और प्रधान भी लेके आवत है। इनका पंच यहीं फैसला कर दे हैं। मैं फैसला करवा होते सारे पहले अपन देख लेते, प्रधान हो चाहे पंच। अपन देखी नहीं तो होता ससुर आई हैं। अपन पंच बुला ले, बुलाओ, देखे तो भैया तोहार पंच। इतना बड़ा तोहार पंचायत बा। जमियन बनमत बनमत बतावा था, होइगेन चला गए बेचारे। बहन कबहूँ यहाँ सवार होइ न पावे, या तू अलग न होइ पावे। एक हरियर का भा, का कही? अरे बंटवारक कहत रहे। हाँ, कहाँ हमार घर दुआर बाँट दो, गाड़ी घोड़ा बाँट दो, कहाँ जहाँ खेत बाड़ी, जगह जमीन है। हाँ। तो कहाँ बनाए है? कै रुपये लगाया है, कौन ईंटा दिया है, तू भी घर बनवाए ले, इतना पैसे यहाँ लगाए के। हाँ, नहीं, हमार चाहे बिहान हम पंच लियाई का, प्रधान के लियाई का, तू बुझा लिए का, देख ले तोहार पंचायत भाई, तेरे प्रधानों भी देख लिए, इतना सारे प्रधान पंचायत देखवार होते हैं, तो पहले आपन देख ले। चला, छोड़ता जा देता, चला तू दवाई खा। हाँ, बनाए हो? खिचड़ी बनाए, ये बुखार भा बाटे। चला। हल्का से खिचड़ी खाई ले, और दवाई खाई के आराम करा, काल खा दे। चला देख। चला उठ जा।